कैसे माजी हो रामा, कैसे माजी, भूसी से बर्तन कैसे माजी? कैसे माजी हो रामा, कैसे माजी, भूसी लाई बर्तनवा कैसे माजी? हथवा मा बैठे हमरे मजनी, हथवा मा बैठे हमरे मजनी। छोड़ावत छोड़ावत हम रहि जाई, तबउ न छूटई मजनी, तबउ न छूटई मजनी। भूसी लाई बर्तन कैसे माजी, कैसे माजी हो रामा, कैसे माजी? मजत मजत मोर हथवा खियाई, मजत मजत मोर हथवा खियाई, नहवा खियाई ए भौजी, नहवा खियाई ए भौजी। भूसी लाई बर्तन कैसे माजी, कैसे माजी हो रामा, कैसे माजी, कैसे माजी हो रामा, कैसे माजी? मजत मजत मोरी उमर गुजर गई, मजत मजत मोरी उमर गुजर गई, कबहू न मिला आराम हो भौजी, कबहू न मिला आराम हो भौजी। बेटा बेटी सब भए हमरे, बेटा बेटी सब भए हमरे, बिटिया पतोह दामाद हमरे, बिटिया पतोह दामाद हमरे। ई बुढ़ापा अकियले हम काटी, बुढ़ापा अकियले हम काटी, भूसी लाई बर्तन हम माजी, भूसी लाई बर्तन हम माजी, भूसी लाई बर्तन हम माजी। कैसे कटी हो रामा, कैसे कटी, बिना माजे जिंदगी कैसे कटी, बिना माजे जिंदगी कैसे कटी? चली भैया, माज वाज ली, हुआ त सबियर यही भूसी राखी के मुँह देखे के परत है। यही में चुटकी नून वून निरमा उरमा डाल ली थी, भुलाइ गएन भैया, कहत है नून डाल ली थी। निरमा उरमा भैया मेरे रह के यही लाए आपन माजी थी, धोई थी। तब जाए कहूँ बर्तनवा सफात नहीं, बर्तनवा कई खोर खोर छुटबे नहीं करत। आ जान लिया, अब तो गर्मी के दिन आवत है, तिनची हथवा देखे लायक होइ जाए। नाही ती हथवा गदरीवा एकदम भय रहत, जैसे करिया कोयला। यही में चार छह परत ऐसे बैठा रहत है। लेकिन काव करी, बिना माजे धोए कहाँ बीते कहे, बिना माजे धोए बीते ना। सोचे रहन विधायकी के चुनाव जीत जाबे तो माजब धोब छूट जाए, लेकिन विधायकी के चुनाव जौन है ना जीतन, काव करबे करी। चली माज वाज ली, नहीं कहीं बतुआते रह जाब भैया तोहरे सबसे। अरे बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, काहे इतना उदास यह बड़की जिज्जी? अरे बहिनी, दखिनहा तू? चला बहिनी आवा। आज बहिनी काव बताई, इहे माजत रहन बहिनी, काव करी, रोज माजत, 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 माजत बहिनी, जियरा हमार एकदम कचुआई गवाए जानियो, एकदम से कचाई गए है, लेकिन काव करबे करी, चाहे उबियाई, चाहे कचाई, चाहे जवन होई, माजे धोवे के हमका हइये बा। ए आपन बहिनी गाय बजाए के आपन जीव बहलाए रही थी, चला कौनो विधा आपन गाना वाना माती रही थी, तिनची दिमकवा बहिनी फ्रेश रहत है, नाहीं दिमकवा हमार बड़ा अपसेट रहत बहिनी, काव करबे करी। सोचत ही चली धोए उए ली बर्तनवा, चली बहिनी चूल्हा उल्हा बारी। कहा बहिनी, कैसे बहिनी भिनौखा चले आयो? अरे बड़की जिज्जी, जानियो ना, वटवा गिनती होती बा आज, जौन विधायकी के चुनौना रहा हा, वटवा गिनती होत बा। तो का भा बड़की जिज्जी, जौन पैसवा वैसवा बंटवाए रहे हो, कुछ पता वता लाग, कुछ बड़े जने के पता चली के जीता के हारा? अरे बहिनी, वही के उम्मीद लेहे तो बैठिन रहन है कि जीत उत जाब तो माजब धोब छूट जाए, एकाठी नौकरानी सौकरानी लगवाए लीत बहिनी, माजत धोवत बनवत खावत है बुढ़ापे मा। अपना बहिनी आराम से कम से कम चार पहिया में घूमित बहिनी, फोर व्हीलर मा। लेकिन का बताई, हमका लागत है बहिनी नसीब ना आए ना। अरे बड़की जिज्जी, यह मेर जीव न छोट करा जानू, यह मेर जीव न छोट करा के जान भगवान तोहार सुनिन लिए। ए बहिनी, भगवानो वही के सुनत है बहिनी, जेकर चारो चरुआ बराबर रहत बहिनी, जेकर चारो कोना बहिनी सब कुछ बना भरा पूरा रहत ना, वही के भगवानो सुनत है। जेकर बहिनी गाड़ी चारो तरफा लुढ़की रहत बहिनी, वका बहिनी भगवानो बार बार धक्का खवावत है, गिरवावत है। तब की देखियो प्रधानी हारी रहन, ओकरे पहिले बीडीसी हारी रहन, ओकरे पहिले बहिनी जौन है खड़ी रहन है उ गाँव के पंचायती बहिनी उ हार गए रहन। आज तकले बहिनी कौनो में जीतन? जौन रुपया बटोरी थी हर साल खेती बाड़ी से, यही चुनाव 5 साल में लगाई थी बहिनी कि अब की जीतब, अब की जीतब, अब की तोहरे बड़े जने यही मेर के नाय मानिन बहिनी कि जौन है हमार लगाए दिहिन विधायकी मा, विधायकी में तड़ार भर रुपया केतरो बाँट दिया। कई पार्टिया बहिनी जौन हमरे विरोधी रहिन, और बहिनी खूब कई रुपया बाँटे हैं, खूब कई। देखे कहे बहिनी के जीतत के हारत, हमका तो उम्मीद नाही बा दखिनहा। अब वही राम जाने बहिनी, वही भगवाने के हाथे में है, जवन लिखा भरा होए तवन होए। हाँ जीजी, बतिया तो फुरे कहत है, लेकिन इतना ना करा, चौराहा तो हहुअर हुअत रहा कि बड़की जिज्जी जीती हैं, बड़की जिज्जी जीती हैं, वही मोटका भौजी आगे आवत हैं, वनही के जौन है सीट आगे चलती है। अब देखा आगे का हुअत है। अरे बहिनी दखिनहा, फुरे हो हमार सीटिया आगे चलती है। और का तौ का जिज्जी, तू झूठे कहत तो है, इतना मन ना दुखी करा करा। चला चूल्हा उल्हा बारा, कुछ चाय वाय बनवा, मीठ मीठ पिया खा। हैं, जो नीक नीक सोचबू तो नीक नीक होए, जो मन गिराए रहबू तो फिर जान लिया कि सब गिरिन जाए। हाँ, हाँ, तब का रे दखिनाही सही कहत ही। चली जौन है हाली हाली चूल्हा उल्हा बारी बहिनी। आज हमरे थोड़ी खोआ ओआ धरा बा, सोच रहन कि अगर हमार जीत जितौअल होई गए तो बहिनी वही खुशी में तुरंते गोझिया छानब। चला दीदी, चला फिर गोझिया हमहू तोहार बनवाई ली, जौन कुछ होए चला मदद करउबे। हाँ, हाँ, चलू रे दखिनाही, चल, चलो ही रसोई मा का चल। आवा बड़की जीजी, हाली हाली आवा। हाँ, हाँ बहिनी, आवत है, काव करी बहिनी, दहिया भारी होई के बा बुलडोजर अस, बहिनी खुसकिन नाय पाई। अरे बड़की जीजी, हाली हाली आवा, हाली हाली खुसुक लेबू। कहो बड़की जीजी, तू तो खौना उना पहले से बने धरे रहे, तरी गोझियो तोहार बनवाए डारे है। अब इतना खौना का करबू बड़की जीजी? अरे बहिनी, ना जानी, इतना खौना, इतना खौना धरे है बहिनी, मतलब से, मतलब से। अगर जीत जाब ना, तो यही के बहिनी बनाउब पियड़ा, यही के बनउबे काली चरण के पियड़ा बहिनी, अपने सखियन में सबका बटबे, बहुत महंगोर पियड़ा रहत है। अरे वाह जीजी वाह, तब तो सहेलियन में तो हमहू आई थे जीजी, हमहू खवाबू। अरे काहे न खवाउब रे दखिनाही, तन्हर का न खवाउब तो के का खवाउब? तोहरन सबके खासे मनई के ताई बनवत ही पेड़वा। जितना हमार खास खास रही उनका सबका पेड़ा खवाउब काली चरण के। अब जवन सब और है ना, उनका जीते के बाद में सबका बनवाए देबे वही बूंदिया वाला लड्डुइया, वही डालडवा में। और सबका बंटवाए देबे जौन है, पूरे मौजा भरे में, पूरे आरी पवस्त, पुरवा टाटी टोला, अक्को कुछ बाकी रहे ना, सब उहे खइहें बूंदी वाला लड्डू। और जे हमार खास है, ओका बंटवाए देबे काली चरण के पियड़ा। अरे वाह जीजी वाह, तू तो बहुत चालू है जीजी। का बहिनी, नेता बने चालू न रहा तो कैसे काम चले? नेतवे जौन है आने से ना महला दू महला चार चल तल्ला झहनवाए लेते, जौन गाड़ी फोर व्हीलर निकरवाए निकरवाए चलत ही। ऐसे बहिनी काटा थे, जनते के पैसवा खात थे, जौन अपना अगवा हवाई जहाज में उड़ात थे, जानी बहिनी। ए जीजी, लेकिन तू ये सुना कि अपने गाँव आओ के खड़ंजा उड़ंजा बनवाए दिहु जीजी, राह बाट आपन ठीक कराए दिहु जानी। देखत यह अपने सबका जौन है टट्टी फराकत जाए में कितनी हैरानी हुअत है, राह वाह बारिश वारिश में कितनी हैरानी हुअत है। अरे वका कुल तो करबे करबे बहिनी, वका कुल न करब तो का, पहले अपने गाँव के विकास तो करबे करबे। और बतावत ही कि और पूरे अब का बहिनी, पूरे हर मौजवा ठेका थोरो ले है, जौन होए होए, न होए न होए, लेकिन अपने गाँव वाली सुविधवा तो अपने गाँव में करबे करबे, आखिर हमहू तो रहक बा यही में। हाँ, और का बड़की जिज्जी? अरे मोटका जिज्जी, ए मोटका जिज्जी। अरे, ई तो जैसे ललकी का आवाज लागत बा हो दखिनहा। हाँ जिज्जी, हम ललके होई, ललके। अरे आवत ही हमहू। हाँ, हाँ, ललका जिज्जी, चली आवा ही भितरिया मा का, यही हमहू बड़की जिज्जी हई। का भा रे ललकी, काहे इतना उदास हइस रे? कुछु ना बड़की जिज्जी, वैसे कुछु ना। का भा हो ललका जिज्जी, केहू मारिस वारिस कि झगड़ा उगड़ा भा तोहरे घर मा, काहे तोरा मुँह लटकाए है? कुछु ना हो दखिनहा बहिनी, का बताई, कैसे कही बहिनी, बताए ना पावत ही, कौनी मेर से हम बताई, हमरे लगे शब्द ना है ना। अरे का भा, तुमका अपने मोटको जिज्जी से बतावे में लिहाज लागत बा? बताओ रे, बताओ का भवा? और का हो ललका जिज्जी, बड़की जिज्जी से न बतौबू त केसे बतौबू आपन दुख दर्द? बतावा, बतावा। अरे विधायकी चुनाव जीते वाली ही, इनके सीट आगे चलत रही ही, ये सब पीरा हरि लइहें बड़की जिज्जी अपने सब कर। का बताई हो दखिनहा बहिनी, वही बात के दुखे बा, वही बतिया के दुखा बा, जौने के डरिया रही उहे होई गा हो। का भा रे ललकी, का होई गा? अरे बड़की जिज्जी, तू चुनाव हारी गयू। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, का होई गा तुमका? उठा बड़की जिज्जी, उठा। ये मेरे को बेहोश ना हुआ। अरे, ई तो दखिनाहू बेहोश होई के गिर परी। अब का करी राम, का करी भगवान, हम ना कहीं बताए इनसे सबसे, इनके सबके तो जाना है। सुनी ना पाई, बड़का झटका लाग गवा। आहि रे दादा, अब हम का करी, देख दोनों जनी गिरी गई, बेहोश होई गई, ना कहीं हम बताउबे केहन कि ये सब चुनौना हारी गई। अब का होए भगवान, हमार दोनों सहेलिये बेचारिन गिर के बेहोश होई गए। अब चली केहू क बलाई हाली हाली। ए दखिनहा, दखिनहा बहिनी, उठा बहिनी, उठा, तू तो बहिनी जोर भरा। बहिनी, तू गिर जाबू, तुम्हारा हथवा गोड़वा एकदम में गिर जाए। जानत यहाँ बड़की जिज्जी को उठाम हालत खराब होई जात है। उठा बहिनी, हाली एक लोटा पानी वानी चला लावा जाए, बड़की जिज्जी को उठावा जाए, पानी वानी छिड़क के। बड़की जिज्जी तो जान ले बुलडोजर है बहिनी, हमसे हम सबो न करिहे हो दखिनहा बहिनी। अरे दखिनहा बहिनी, जागा, अँखिया खोला बहिनी, खोला अँखिया। आराम हो, बड़की जिज्जी हारी गई, बड़की जिज्जी हारी गई, जाना हम हारी गई, अरे राम। किनावा बहिनी, हौसला न गिरावा बहिनी, हौसला न गिरावा, दूसर धंधा बिजनेस शुरू करा जाए बहिनी। का वही विधायकी ले बाटे? विधायकिया न जीते बहिनी त न खावा कमावा जाए, पहिले ना मेहनत मजूरी कीन जात रहा। हाँ, हाँ, ललका जिज्जी फुरे बतिया फुरे कहती है। चला बड़की जिज्जी, बड़की जिज्जी कैसी हैं? अरे बहिनी, वही ता तो कहत है, बड़की जिज्जी गिर के बेहोश भई, उठा बहिनी, दोनों जनी मिलके उठावा जाए। चला, चला ललका जिज्जी, फिर उठावा जाए, काव करी, हमरो सुन के झटका आइगे, बेहोशी छाइगे। काव करबू दखिनहा बहिनी, हारब जीतब लाग रहा जानू। चला हाली हाली चला बहिनी। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आएगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।